अच्छा, ई बढ़िया। ये जाबे मेहरारू से मिलब अपने लड़का। अरे, तुम तो शहर गया रहा, इतनी जल्दी कहाँ आई गए हो? अरे यार, तुमका का बताई, हमार मेहरारू हमरे तइया करवा भूखी है, यही तइया हमका बुलाई से जा रहे हैं हम। भैया, हमें मेहरुआ नहीं है। तो वही तो ससुर, तुम्हरे मेहरुआ है ये नहीं, तुम रड़ुआ जन्मजात से हो और तुम्हें का पता करवा सरवा के बारे में। अब तुम जाओ अपन गंडूगिरी करो, हम जा रहे हैं ससुर मेहरुआ लगे अपने। मेहरुआ रही यार, कौनो लेके भाग। अरे ये सारे नहीं के, तोहार तो एकदम जिंदगिया झंडे होई गए हमार। देखो, हमार वाली हमका बुलाई से आए, हम जाई से आए। हमें गांव के छिनरा लवंडा, इनके मेहरारू छोड़ के इनका चली गए। पता नहीं सालेन कहाँ चले आवत है रड़ुआ सड़ुआ, हमका ज्ञान बतावे लगे साले नहीं के। हमार मेहरारू है, हम चली। अरे भैया, कब आइ गए यार तुम? अरे यार भैया, बस वहीने आजे आइन। अरे यार भाई, 4 दिन भवा तुम कमाए गए रहे यार। अरे यार काका, का बताई तुमका, अरे वो जो मेहरुआ करवा भूखी है ना हमार। अरे ससुर, जिंदगी भर होइगा, बताओ, 20 साल होइगा बियाह भए हमार। अरे ससुर, कमाए के जो है दिया हो, तब तो करवा भूखी रहे, मानी थे करवा भूखी है, लेकिन पैसऊ तो जरूरी है। पैसवा, अरे बप्पा को खेतिया परी नहीं है, पिछवा वाली सरवा की बेच दे, अब कौन दिक्कत है? अरे ससुर जाओ, तो बेचे के बारे में सोचो। अरे काका, तुम तो बहुते घनघोर बेइज्जती कर रहे हो। बेइज्जती का करी थे यार, पहले बात समझो, करवा भूखी रही। अरे आज के जमाना में ऑनलाइन चलत है यार, कमाए हो तू चार पैसा, तब आए हो तू ऑनलाइन बढ़िया देख लिहो है तू, करवा बढ़िया हो जीते, और के बाद में जो है अपन चले आई तू। लेकिन चार पैसा धर, तो चार पैसा तुम ना कमाते हो, ऐसे रहो कलुआ। अरे यार, काका तो बहुत बढ़िया बात कही है। का कीन जाए, भाग जाए का हो? अब लेकिन इतनी दूर आए गए तो मेहररुआ से मिलिन जाई, मिलिन ली, काय दिक्कत? ई हवे घर के लायक बेटा। 4 दिन पहले जाते कमाए, मेहरुआ बुलावे, पट से घर का भाग आवे। ई हवे जोरू के गुलाम। अरे मास्टर साहब, थक गए बहुत। अब हमसे काम धाम नहीं हुआ, लौंडा भी को हुआ चला गवा कमाए, हमसे ले आटा उठा ले जा। अब एको के गठरी उठत नहीं हमसे। पप्पा, हम आ गए। ससुरो, ये हमसे काम नहीं संभला, तुम ये क्या बारे क्या आए हो? अरे तुम यहाँ आए हैं। अरे भाई, भाई को समझत नहीं है, तुम यहाँ फिर आ गए हो। अरे पप्पा, हम का बताई? अरे हम आवत नहीं है। एक बात नहीं समझला है। हम आवत नहीं है। पप्पा का करी? मेहरुआ कही दी तो हम चले आए, नु कहीं से हम भूखे हैं। अरे सारे हम ये खेत बेच के हम तो कहूँ पटवा तो हुआ काहे चले गए हैं? फिर लौट के आए तो मेहरुआ बस में हो गए। अरे हम मेहरुआ दोसर ले थी। फिर मेहरुआ को समझला पैसा हुआ बर्बाद किया, अपने बाप की जमीन बेच डाला। और तो का हुआ पटवा परदेस से भाग के आए, बताओ हम का करिए? अरे पप्पा ना मारो, अरे पप्पा ना मारो। बोल, अरे क्या करें हम तुमका? बताओ। अरे पप्पा, अब हम तुम्हारे बात नहीं मानब, अब तुम्हारे बात मानब, चाहे जौन कह जाओ, जौन मैं कह जाओ, वही दिया। चलो, ठीक। भैया रे, देख लियो, भलाई कोनो जमाने नहीं है। भैया बताओ तो ये सवेरे से बरते हम भूखे हैं, ना पानी पिया, ना कुछ खाए। और इनका देखो, पप्पा के कहे बा, दोसर ले आओ, करे भैया काटा। आओ, भैया कटो, तुमका बताई थे। आओ, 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 भैया कटो। रोज कह जाओ, वही दिया। चलो ठीक है, अब हमारे ये पेट पिराला, हमसे आटा फाटा नहीं, तू कसम लेके चलो, तुम उठा। हाँ, उठाई थे। हाँ, चलो, लेके अरे, बैग मत रखिए, पैसे। हाँ, रखो, हमसे काम धाम नहीं चलता। अरे बापू, अरे बापू, हम इनका बारे तो बताओ, कौनो मया दया है ये नहीं। खोल रे, कहाँ मर गए? हैं, कहाँ चली गई? अरे खोल। अरे आई थे, रुके रहो। अरे कहाँ रुके रही? रुके ना, ना तनी देर से। खोल दरवाजा। अबही तो मार भसर भसर मरी जात रही। अरे आई थे, रुके रहो, आई थे, रुके रहियो। दांत पीसत है? तो खोल दरवाजा, खोल, तुमका अब्बे बताई थे। हाँ, खोली नहीं, जब रुके रहो। खोल, खोल दरवाजा। हाँ, भैया।